अब तो कहाई हमरे महला दू महला। महला दू महला हो, महला दू महला। हो मड़ई के रहवैया हमार पिया, मड़ई के रहवैया हमार पिया, गउँवा के घुमवैया हमार पिया। हो गउँवा के घुमवैया हमार पिया। ए बड़की जिज्जी, जिज्जी, कवन आफत आइ गे रे दादा? बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी हऊ? तब का, छनिया जाइके बैठ जाई का? सब जनी तो हमार वसरी लगवाई दे हो, हैमस के मारा, पटीदारी के मारा, तो काव करी, बनाई ना? अरे हमार जिज्जू, बनाऊ बादी मा, चला एक ठी चीज देखाई तू का। कवन चीज होए रे दखिनाही? अरे जिज्जी, अब्बे खुशी के मारा तू नाचे गावे लगबू। मदारी वाला आए बा का रे दखिनाही? अरे हमार बड़की जिज्जी, तुमका तो हमेशा मजाक ही सूझा रहत है। अरे जिज्जी, उठा पहिले, चला देखा तो। अरे कहाँ लइ जात है दखिनाही? अरे जिज्जी, चुप मारे रहा, उठा तो। अरे गिर जाब रे दखिनाही, तो हथवा छोड़ हमार, हम चलत हई, छोड़ छोड़। नाही जिज्जी, ऐसे नाही छोड़ब, तू चलबू ना, चला हम तोका पकड़ के लइ चलत हई। अरे छोड़ छोड़ भतरा काटी, हम चलत हई, चलते अगवा अगवा। अरे तोन्ने बतौते काहे ना आए रे, किस बातिया? अरे हमार जिज्जी, अबहीं बताई देब, मामला कुल किरकिरा होइ जाए, किरकिरा। अब्बे चला अपनी अखिया से देखा। अब बहिनी कवन बातिया, हमका बतावत ना हई भतार काटो। अरे हमार जिज्जी, तू चला, केवल हमार बतिया के मान रखा। जानू, तोरी ताई बहुत बड़ा सरप्राइज बा, सरप्राइज। का कहत है, सरप्राइज? अच्छा चलू। ला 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 ला। अरे मोरी मैया रे मैया, एतना सामान के लाए बा रे लड़की? अरे जिज्जी, देखत नाय हऊ, बड़का भैया आए हैं। भैया आए हैं? कहाँ रे हमार भैया आए हैं? अरे वह देखा जिज्जी, बैठा है अगवा खटिवा पे। हाँ तो रे ललकी, अरे मोरी मैया, हमरे तो विश्वासे नाई होत बा कि सही में हमार भैया आए हैं। अरे बहिनी, हमका छुट्टिए नाई मिलत रहा है, नाही तो और पहिले आए गए होइत, यही मारा ना आए पाए जल्दी से। चला गए रहन बनारस, थोड़ी के काम रहा है। जब वहाँ से लौटेन, तब अम्मा कही कि चौथिया आइ गे बाटे, और लइ जाए के हमरे बहिनी के लगे पूरा सामान पहुँचाओ। मने अम्मा का ध्यान रहा। अरे बहिनी, एक महीना पहिले से अम्मा संझा सुबेरे रोज दुई टोक कहाए, रोज। एका खरीद लावा, ओका खरीद लावा, चूड़ी खरीद लावा, कंगन खरीद लावा, ई खरीद लावा। आ बहिनी, हमका कहाँ ई कुल खरीदे आवत है, हम कहिया ई कुल खरीदे बजाए है। अब तोरे भौजी का उन्हीं पैसा वैसा दे दे रहे हैं, और जौन खरीद के बहिनी लाए रही, तौन हम कुल ले आए हैं। अरे भैया, जब भौजी खरीद के दे हैं ई कुल, तो नीके बा। अरे जिज्जी, देखत यह साइत के संजोग कि हमरो भैया आजे आई हैं। हाँ रे ललकी, ई तो तोरो भैया आई हैं। अरे जिज्जी, जाना तू, आज बहुत नीक संजोग बा। देखा, दूनो भैया आई हैं, हमरो भैया और तोरो भैया। अच्छा बहिनी, आपन कुछ सामान वामान धरत जा, और हम अब जाई ना तो देर होइ जाए। अरे भैया, अबहीं तो आया है, फिर तुरंत ही चला जाबो? अरे हमार बहिनी, अंते जाए के बहुत काम बा जियरा का, जानबे करत हू अकेले हई, यही टाइम। हे भैया, कहाँ आज चला जाबा? आज रुका, बिहान जाया आराम से। अरे बहिनी, हमका बनारस जाए के बा। अरे भैया, ऐसन कैसन चला जात जाबा सब जने? देखत है रे दखिनाही, बूढ़ा एक्को टोक कुछ बोलती ना है, कुछ कहती ना है, तबे लागत बा भैया हमार चला जात है। अरे बहिनी, केतना दिन से चिरौरी करत हई, करवा चौथी आवत बा, बूढ़ा कुछ खरीद द। एक सामान ये बुढ़ंचा खरीदी नाई। हाँ जिज्जी, अब इनके खर्चो बच गए बा, तबो बुढ़ंचा नाई खुश भई। अरे मुँहा देखा के थूथुने से ओरमा बा। आई जिज्जी, बूढ़ो की ताई तो साड़ी वाड़ी आए बा अपने सबके नैहरवा से। आई बहिनी, तब बा मुँह फुलाए हैं। हे ऊपर वाले, बुढ़ंचा का थोड़का अकिल ओकिल दई दे हमरे। देखत हो, बुढ़िया के से कुचुर कुचुर ताकत बा कौआ नियर। एक बार, एक बार ई बुढ़िया कहत नाई ना कि भैया रुक जा, आज रहाई दा, बिहान चला जाया। अच्छा बहिनी, अब बहुत टाइम होइ गया, हमरे सबका चले द्या। आज रात भर सब जने रुकत जा, मंगाई दी पनीर वनीर, तब जात जाया बिहान खाए पी के। का रे दखिनाही, बुढ़िया बोली तब? हाँ जीजी, लागत बा कि मनहंग भए हैं। चला, अबकी बहुत दिन बाद भैया वैया आया है, चला पनीर वनीर का सब्जी बनवा जाए, खीर उर पूरी उरी अब खवावा जाए बढ़िया के, तब बिहान भैया जइहें। नाही अम्मा, जाए दे तू, बाद मा आउब तो फिर रुका जाए। अरे भैया, ऐसे कैसे चला जाबो? अब अतनी दूर से थका माना आ है, अब तंची खाए पी के आराम आराम करा, तब जाए बिहान। कवन का इतना अकाज होत बा? अरे भैया, ऐसे चला जाबा, जे देखे काव कहे कि बतावा, पतोहिया के भैया आए रहा, अब बूढ़ा एको बार ओका रोकी नाय पाई, तुरंत आए, वही गोड़े लगाए चला गए बेचारा। थुक्के उड़वाए देंगे भैया हमका, बिहान जायो। अरे भैया, जब बूढ़ा इतना रोकत ही हैं, तो रुकी नाय जाते हो? अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, आज रुक जाते हैं, बिहान सवेरे चला जाब। चला हो भैया, आज रुक जावा जाए, बिहान सवेरे सब जने चला जाए। ठीक बा भैया, जब सब कहते बा इतना तो रुकिन जात है फिर। आए बहिनी, देखत हौ, हमरे नैहरे से भैया हमार सर सामान लेके आए, अम्मा हमार कुल भेज दी तिथे तिथा, जानू करवा चौथ पूजे ताई। अब बहिनी तोरे सबके नैहरवा से तो आए होए। चली बहिनी, हमरे भैया आए हैं, अब कुछ नीक नीक बनाई खवाई अपने भैया का। अब फिर मिलब बहिनी अगले वीडियो मा। अगर पसंद आए तो हमरे वीडियो का लाइक, सब्सक्राइब और शेयर कइके कमेंट मा जरूर बताइए आपका कैसन लाग बहिनी भैया लोगो। अपने मोटका जिज्जी के नमस्कार स्वीकार करत जा।